तू चले जाओ रास्ता में से, हमरे लगे आयो ना, हम जाइत हन अपने नैहरे घर द्वार छोड़े। जाओ तू, जाओ वही पुरबहा खिया रहो, उन्हीं खिया रंगोलिया मनाओ, जाओ तू। हमें रोक्यो ना, हमें लगे आयो ना, चले जाओ तू। हम तुका देखी तो एक पसेरी खून घटत है हमार, चले जाओ तू हमें लग से। अरे यार, तू हमेशा झगड़ा ही करत हो, झगड़ा ना करो, गलती होइ गए, माफी दियो सरकार, अब ऐसे ही ना रिसियाए के भागो, चलो अपने घरे चलो। झिनकू कम्मा, तू बहुत झगड़ा करत हो, अब चलो घरे झिनकू कम्मा, लौट चलो, अब हमरे गलती के माफी दियो, अब चलो घरे बैठ के बतुआवा जाई, अब ई रास्ता में यहाँ बैठ के बतुआब ठीक नाहीं परत है। चलो अपने घरे चलो, जल्दी चलो। अरे सरकार, गलती होइ गए, अब चलो घरे, कहो तोहार पौवो पकड़ ली, चलो घरे, अब चलो। अरे हम पुरबहा से का कहत रहन, खाली बतुआते तो रहन, और का करत रहन, कुछ तो करत नाहीं रहन। तुहसे हम झगड़ा ना करी तब हम का करी? तू यहार वहार बतुआत हो, यहार वहार जा जा सबके घर में घुसर घुसर बैठत हो। अब कौन मेहरारू ऐसन ही कि जौन अगर आदमी दूसरे मेहरारू से बतुआए, देख के खुशी रहे? कोई दुनिया में है मेर के कि झगड़ा नाहीं करत है, तो कि हमें आहे बतौते हो। और तू हमें काहे रोकत हो? हम काहे न अपने नैहरे जाई? जब तू वही संघैया खुश रहत हो, तो वही लेके रहो, हमें लेके का करे रहबो? हम जाइत हन अपने नैहरे, हमें जाए दियो। जाओ तू वही पीछे रहो, और जितना दिन ओकरे पे दीवाना रहबो, उतना दिन हम अपने नैहरे रहबे। अब जब ओसे तोहार पेट भर जाए, तब हमें हेरबो बलेबो, तब हम चली अइबे। अरे झिनकू कम्मा, अइस मियन ना कहो, तोहरे बगैर हम एक दिन नाय रह पइबे। तू ऐसे रिसियाई कोहाई के ना जाओ, अपने घरे चलो, रिसियाओ कोहाओ ना, तोहरे बगैर हम जी न पइबे झिनकू कम्मा। झिनकू कम्मा, चली चलो घरा, तोहरे बगैर हमार जिंदगी अधूरा है, चली चलो घरा। काहे, हमें तोहार कवन काम है? पुरबहा तो तोहार सेवा करबे करिहैं, जाओ, पुरबहा सेवा करिहैं, हमें का करबो तू? हमें जाए दो अपने नैहरे। जाओ, पुरबहा तुहें खाना दाना तो देबे करिहैं। अरे हमहीं तो तुहें नाई खाना पानी दीत है, कहा तही पुरबहा कि मोटका तुहें खाना पानी नाई देत ही, झुरवाए डारेन ही, आ हमें एक थरिया ले लेत ही। जाओ उन्हीं खिया रहा, उहें तुहें खवाए खवाए मोटवाए दिहैं। वह भतार काटो नहीं के बहुत नियाव करत ही, वह हमरे घर के दुख सुख देखत ही, का होत है, का नाई होत है। वह खाना लावत ही, देत ही, भतार काटो नहीं के, हम अपने मर्द झुरवाए डारेन है। वह यहर वहर कहत ही कि मर्द झुरवाए डारेन है, अपना भैंस जस मोटान ही, हम मोटान हन, मर्दा का झुरवाए डारेन है। वह भतार काटो नहीं के बहुत नियाव करत ही। जब तोहरे कुल गलतिया है, घरा के पोलवा जाए जाए बतावत है उनसे, तब उनके कवन गलती है? वही तो कहबे करिहैं। जब आपन माल खोट त परखइया कवन दुख, जब तू कहबो तो सभे कही। तहार आदत बहुत खराब है, तहार आदत सुधरे भरे के नाई है। तू खनिम जात हो ललका के घर मा दपक के बैठत हो, खनिम जात हो पुरबहा के घर मा दपक के बैठत हो, खनिम जात हो बसंती चंपा खिया बैठत हो। तहार आदत सही ना है, तू सबके घर मा घुसर घुसर बैठत हो। तू सुधरबो नाई, तो हम घर द्वार छोड़े जाइत हन, अपने नैहरे रहबे। अब जब तुहें जरूरत पड़ी, तो हमें आयो ले आयो, तब अइबे, नहीं तो अइबे नाई, अपने नैहरे रहबे हम। झिनकू बप्पा, तू यहीं से लौट जायो, हमरे पीछे पीछे आयो ना, अब अतने तोहरे लिए खैर है, तू यहीं से लौट जाओ। अरे झिनकू कम्मा, तू जाओ ना, तोहरे बगैर हमार घरा सून होइ जाई। तू ना जाओ झिनकू कम्मा, तोहरे बगैर हमार जिंदगी अधूरा है, हम अधूरा हन, हमार घर अधूरा है। तू ना जाओ, तू अपने घरे चलो, कहूँ ना जाओ, तोहरे बगैर हम एक पल ना जी पइबे। अरे भौजी, ई बैग वैग लइके कहाँ जात हिउ, कहाँ चल दिहु? देखो सुखे भैया, हमें रोके के कोशिश किहउ ना। अब ये जाए उन्हीं पुरबहा खिया रहैं, हम जाइत हन अपने नैहरे। और सुखे भैया, तू हमें रोके के कोशिश ना किहउ। ये जाए उन्हीं रामपुर वाली पतोहन के लइके रहैं, चिदोरे पतोहन के लइके रहैं। हम ना जाबे घरे, हम जाइत हन अपने नैहरे। जब इनके उन्हीं कुल मिला ही तो हमें का करिहैं, हमसे कवन मतलब है? हम अपने नैहरे जाइत हन। जब इन्हें बहरवे मेहरारू नीक लागत ही तो हमार कवन काम बाय? हमहू चलित हन अपने नैहरे, हमार कवन काम बाय? इनके जितना रंगोलिया मनावे के मन कहाय, उतना रंगोलिया मनाए लिए, खूब ऐश कइ लिए। जब इन्हें हमार जरूरत पड़ी तब आए के हमें ले आए ले जाए, तब हम अइबे, नहीं तो अइबे नहीं, अपने नैहरे रहबे। हम बहुत तंग होइ गए हैं सुखे भैया इनसे। बहुत तंग होइ गएन, इन्हें मारेन, गरियाएन, थाना, पुलिस, कुल कुल करम कइ डारेन, कोर्ट कचहरी कुल देख डारेन। ई मर्द ना सुधरे रहा, ना सुधरिस। अब हम बहुत तंग होइ के ई कदम उठाएन है। अब सुखे भैया हम जाइत हन अपने नैहरे, हम्मे रोके कोशिश ना किहो। यही मर्दे से हम बहुत परेशान होइ गएन, हमार जीव अक्त होइ गया एकदम से। आज से इन्हें खूब छूट मिल गवा, हम जाइत हन अपने नैहरे। अब आज से जाइए खूब रासलीला मनावे, खूब दिलचस्पी लिए। अब हमसे कौनो मतलब नाई है, हम जाइत हन अपने नैहरे, हमें हुएँ खर्चा दिहैं, हम हुएँ रहब, जब इन्हें जरूरत पड़ी तब आइ के लियाए ले जइहें, तब हम अइबे। अरे भौजी, ये कुल ना करो। अरे भैया मर जइहैं मार, इन्हें ऐसे भर ना जाने में, तोहरे बगैर मर जइहैं, एक दिन ना रह पइहैं। अब ये मर जइहैं तो पाप तोहरे ऊपर सब लागी भौजी। भौजी, एक हमार अनारी कहा मानो, जाओ ना भौजी, नहीं और आगे मुतिहैं, जाओ ना भौजी, एक हमार अनारी कहा मान जाओ, ना जाओ भौजी। भौजी, हम इन्हें का बताई, इनके अतना छिनरा पूरे गाँव मा कोई है नाय। अब भौजी, तू ही तो तनी कुछ इन्हें डर दाब है, और जब तू चली जाबो तो वह डर दाब ना रही, एकदम बिंदास होइ जइहैं। इसलिए भौजी, जाओ ना तू अपन घर छोड़ के, अपने घरे रहो। अरे सुखे भैया, चाहे ये मरे और चाहे जिए, हम इनके नाय बाझी हन। ये हमें पूरे गाँव मा बेइज्जत कर डारेन। जौने गल्ली जाओ, तौने गल्ली में सभे कहत हैं, "अरे बड़े जने यस हैं, बड़े जने वस हैं, बड़े जने इन्हें राखत हैं, बड़े जने उन्हें राखत हैं।" हम भैया ये सुनत सुनत बहुत तंग होइ गएन, बहुत परेशान होइ गएन हम। अरे सुखवा, कुछ तनी लगाओ जुगाड़, मोटकी कइहाँ रुआ की रुकत नाई ही। अउने तहूँ जौन घरा आवत रहिस, चाय पानी पियत रहिस, वहउ ना पइबे। हम चाय पानी कुछ बनाए नाई पाइत हन। अब हम कहाँ खानवा खाबे? बताओ, हम्मे रुआ कौनो जुगाड़ लगाई के। अरे यार, तुहैं ई कुल पहिले सोचे के चाही बनवारी भैया। मारे एकदम ताल पखरा यक किहा हौ। ई कुल तुहैं सोच ले के चाही पहिलवा। ई कुल सोचेउ ना, अब बताओ हम का करी? तुका हम बहुत चक्कर समझायन कि जवन काम करो कि जवन छिप जाए, ई काम ना करो, ई छिपे भरे के नाई है, लेकिन तू मानत है ही नाई हो। मारे गुह गोड़े है एकदम से, नि गुह से नहाया हो। अब बताओ का करबो? अरे सुखवा, कुछ गोड़े पाँव गिर, रुक अपने भौजी कइहाँ, रुक, तोरे कहे रुक जाई मोटकी, हमरे कहे तो नाई रुकत ही। अरे झिनकू कम्मा, लौट चलौ घरा सरकार, लौट चलौ सरकार, तोहार कहौ पौआ पकड़ ली, लौट चलौ। अब अइसन गलती नाई होई, लौट चलौ सरकार घरा। झिनकू कम्मा, तू लौट चलौ घरा, जवन कहबो तवन लइके आई, जवन कहबो जवन हम बिल्कुल हाजिर करे रहब। चाट, चाउमीन, बर्गर, टिकिया, हम सब चीज लइके आइब। तू लौट चलौ घरा, अब ना जाओ कहूँ। तोहरे ऊपर झिनकू बप्पा हमें एको परसेंट विश्वास नाई है। तू कहा दूध तो हम समझी पानी, बिल्कुल तोहरे ऊपर से हमार दिल रूठ गवा है। और तू झूठ बोलत हो, सच्चाई नहीं बोलत हो, ये लिए हमार तुझसे जीव रूठ गवा है। अब हम जाइत हन अपने नैहरे, हमें जाए दियो, रोको ना। झिनकू बप्पा, तहार आदत ना सुधरा है ना सुधरी। तू होइ गयो है कुकुरे के पूँछ। कुकुरे के पूँछ चाहे जितना सीधा करो, लेकिन वो टेढ़े होइ जावा करी। तो तू कुकुरे के पूँछ हो, तुहैं नाई सुधरे के है। चाहे दुनिया सुधर जाए, लेकिन तुहैं नाई सुधरे के है। और रास्ता छोड़ दियो, हमें जाए दियो, नहीं हम अब्बे गाड़ी मोटर तरे कट के मर जाबे। और हमें जाए दियो नैहरे के तो। नाही झिनकू कम्मा, अरे यही मेर ना करो झिनकू कम्मा, नहीं हम मर जाबे, जी ना पइबे झिनकू कम्मा। हेलो, अरे ललका भौजी, अरे जल्दी आओ, बड़की भौजी रिसियान जात ही, बहुत मनाइत हन, नाई मानत ही, अपने नैहरे भागी जात ही, जल्दी आओ, रस्तवा में खड़ी ही। अरे बड़की जिज्जी, ई तू कहाँ रिसियान भागी जात हियो? चलो घरे चलो, चलो लौट चलो, चलो घरे। नाही ललका, तू हमें रोकेउ ना, तू हमें रोकेउ ना, हमें जाए दियो, हम जाइत अपने नैहरे। इनका आदत बहुत खराब होइ गवा है। ललका, हमें रोकेउ ना, हम जाइत, इनका आदत बहुत बिगड़ गया है। जब देखो तब उन्हीं पुरबहा घरे, जब देखो तब वही पुरबहा घरे, उनके पुरबहा घरे डिवहार हुई हैं, उन्हीं घरे रही हैं। अब हम ना रुकब, हम जाइत ना, बहुत कचाई गयन है। ये एकदम घर के घूर कइ डारिन ही। कहियो पुरबहा के संगरी पकड़ा जइहैं, कहियो रामपुरिया के संगरी पकड़ा जइहैं, कोई न कोई संगरी रोज पकड़े जइहैं ये। हम इनसे बहुत तंग होइ गए रहना सुनत सुनत। जब इन्हें घर से कौनो मतलब ना है तो इन्हें घरवाली से कौन मतलब है? हमहू जाइत हन। आय, ई बड़की अम्मा कहाँ भागी जाती बैग लिहा? अरे बड़की अम्मा, कहाँ जाती बैग वैग लिहा? अरे कल्लू, जात रहे अपने नैहरे, तोहरे मामा के जाइत है। तब बड़की अम्मा, हम घरे चलो, हमार बड़की जिज्जी, घरे चलो, लौट चलो। अब गुस्सा थूक दियो, ये वैसे हैं बड़े जवन जवन करत हैं। अब चलो गुस्सा ना करो, चलो बड़की जिज्जी, चलो लौट चलो घरे। देखो बड़े जने, तुहू सुधर जाओ, तोहरो आदत बहुत खराब होइ गवा है। चारी ओर गुह घट गंधात है एकदम गाँव भरे में यहाँ। अब तू सुधर जाओ बड़े जने, देखो बड़की जिज्जी भागी जात ही। अरे ललका, हाथ जोड़ित हन, गोड़े गिरित हन, अब बताओ का करी? कहित हन गलती होइ गवा, अब ना गलती करबे, लौट चलो, तबहू नाहीं मानत ही। बड़की अम्मा, अबहीं तू जाओ ना नैहरे, अबहीं तो तू कुछ जनबे नाहीं किहु है। अबहीं दुइ चार रोज रुक जाओ, महिनकी बतिया जान लियो, महिनकी बतिया तो अभी जानी नाहीं पाई है। इनके जब महिनकी बतिया सुनबो तब सुनियो। अबहीं सब बातिन परा है बड़की अम्मा, अभी तो कुछ नाहीं देखियो है। हाय रे हमार बाप, अरे अभी कुछ बाकी है दादा, अतना कुल देखित हन, अभी कुछ बाकी परा है। बताओ कल्लू, अभी का बाकी है, बताओ तो तनी हमें बताओ तो, तब इन्हें बताई हम। बड़की अम्मा, पहले तो चलो घरे, तो हम निश्चिंते माँ से तुम्हें बताई पूरा महीन बात। का रे सारे, कवन हमार गझिनकी बतिया ते बतइबे रे, कवन चीज बतइबे, हैं सारे? अरे चुप रहो बड़के बप्पा, कौने मेर बड़की अम्मा मनाए थे कि ना जाए, घरे लौट चलाए, और तू बात का समझता ही नहीं हो। देखो बड़के अप्पा, तू कब्बे से ना हाथ जोड़त हो, गोड़े गिरत हो, रुकत ही, ना रुकत ही। अब कौनो मेर के हम जुगाड़ लगाया है, तो तू को हाँ रुका, झूठे कह दिहन, वैसे कौनो बात उनसे बताई दिया झूठपुर। अब हम को ना करो, ना बात करो, बात समझा करो बड़के अप्पा, हम बड़की अम्मा को लौटाए हन खाली। बहुत सही बेटा, बाप लंबरी तो बेटा 10 नंबरी। बहुत सही दिमाग लगाए है भैया, लगाए रहो भैया, लगाए रहो। कैसो भी मोटकी का रोक लिहो, जाए ना दिहो मोटकी का। कल्लू, जो कहीं मोटकी चली गई अपने नैहरे, तो एकर भाई वकील हैं, और जब कहूँ कुल बात बताई दी, तो हमार एकदम नसिया नसिया कुल तोड़ रही हैं। कल्लू भैया, कौनो मेर दिमकिया लगाए के रोक लिहो, जाए ना दिहो। अरे एकर भैवा वकील है, ये बक्सी ना है, हमार हड्डिया हड्डिया तोड़ डारी। अरे शांत रहो बड़के बप्पा, वह तो दिमाग लगाया है, बड़की अम्मा जाए ना दिया भाई, हम दिमाग लगाया है, हम जानी थन सब। कल्लू, कवन बात है, बताई दियो चुपचाप, जल्दी बताई दियो हमें। बड़की अम्मा, हम तुम्हें सब बात बताए, तब पहले घरे चलो, तो हम तोहरे घरे आए तो निधर के हम बतवाए, तब बताए तुम्हें गझिनकी बतिया। ठीक बाय, तो अबहीं नाई जाब नैहरे, अब हम जाए थे घरे, और आए हमें पूरा गझिनकी बात बताए दिहो। ठीक है कल्लू? ठीक ललका, चलो घरे चलो, हम नाई जाब नैहरे, चलो। बनवारी भैया, अरे कलुआ बहुत सही दिमाग लगाइस, देखियो। नहीं तोहरे मनाए तो वही मानती नाई भौजी, चलिन जाती। देखत रहो कब्बे से नाई गोड़े पाँव जोड़त रहो, नाई मानत रही, चली जाती। अब कलुआ कैसो कैसो दिमाग लगाए के रोक लिहिस, जाए नाई दिहिस, कलुआ है दमदार। लेकिन कल्लू, तू काव काव बतइबो अपने बड़की अम्मा से नी? अरे चुप रहो सुखिया काका, काव बताएब? कह देबे कटहर चोरी भय रहा, सरपुटिया तू चोरी भय रहा, करेला चोरी भय रहा, यह तो बताए देबे, और का बताइबे? तोहरे लोग के इतना उम्र बीत गवा, तोहरे लोग अभी कुछ कई नाय पाए अपने जिंदगी में। जहाँ होते तहाँ हम ही दिमाग लगाए थे तो पूरा हुआ था, सब ज्यादा हमरे दिमाग लागत है। बहुत सही कल्लू बेटा, बहुत सही दिमाग लगायो है। लेकिन कल्लू बेटा, देखो कुछ उल्टा पुल्टा ना बताए दिहो, नहीं जौन बचा है मामला वह कुल चौपट होइ जाई। अरे कल्लू, बहुत दिन हो गए तो कुछ सुनाए सुनाए, आज तनी कुछ सुनाई दे तो कल्लू, सुनाई दियो कल्लू भैया। अरे भैया बहिनी बाबू सभे देखत हैं बेटी बा, उन्हों सबके तनिक जियरा खुश हो जात, मनोरंजन ले लेते हैं। अरे सुखे काका, सुनइबे काहे नाय? अपने भैया बहिनी बाबू सबके खातिर हम जान हाजिर किया हन। अब गाना ना सुनइबे तो गाना तो सुनइबे करब अपने भैया बाबू खातिर। भैया बाबू, हम आप लोग से एक हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जे हमरे चैनलवा पे नए लोग आवत हो, ते सब्सक्राइब किन किहो भैया, अपने नात रिश्तेदार बहिन बिटिया सबके किहे हमार शेयर किहो वीडियो, सब लाइक किहो, कमेंट किहो भैया, सब्सक्राइब किहो। सब लोग खुश रहो, मस्त रहो, आगे के कार्टून देखते रहो। सासू जी से भइल झगड़ा, कई दिन मनवा पागल, बलमुआ मारे लागल। वाह भइया कल्लू वाह, अरे तुहरे मुँह से एतना नीक गनवा लाग, एतना नीक लाग कि जीव खुश होइ गवा हमार सबके।